हमार ना तो भाई, इस तरीका ना है ना, मी देख ताक के तुम बियाह कइके लाए। ए नहीं तो आई हम कुछ ना वही। अरे तो आहू तो तुहू, लेकिन इतनी का चोरी जिन लगावा इनका। अरे इनका ना जानबू तू। का जानी? हम व्यापार तो जानते ना है ना। नहीं दादी, हमका घरे से बहरे ना जाए दा, हाँ, ना जाए ना देब तोका घरे से बहरे, सब जनी इते चोरी लगावत। बतावा अम्मी, का करी इनका हम? इनका घर से निकाल के आए तू देख कैसे निकाल दे तू, तोहरो देख ले, बनोक देख। कट कर एक बार जीजा। अम्मी घर नहीं है काम मुझे ऑफिस से। देखा देखा बार देत के पैसा तू। अरे यार, तू काहे हंसे लगा तू? या ये पहले हंसे तब इनके देखे मैंने हंसा छुटी। पागल है का? नहीं। हाँ, हमरे घर दुआर ना आई बा, हम तो इनके हालत सुने, इनके तबीयत खराब है, तो आए हैं। माई चली जाएंगे ना, आएंगे, पैसा बुजुर्ग चली गया, फिर आइए। अगर बुजुर्ग बोले। अरे यार, अब का चले। महतारी बाप से मतलब ना है ना, इनका सबसे अब रुपया चाहिए, नौकरी। दे दे इस्तीफा। इस्तीफा का, एक दिन तो छुट्टी ना ले सकते हैं। ये गलत भा है। हाँ, सही है। बहुत गलत भा। हैं? का बा, कितना गलत भा? देख ले वीडियो ना जाके के गलत बा। का? कहाँ गलत हुआ? तू खाने वाला एक बार बोल के फिर ना बोले। हाँ, तो वाला तू कैंसिल कर उठे ना, वो तो कैंसिल हो गया ना। तो बोले। तू पहले मत बोला। का बोली? पैसों गुजरी ना रहे, माई चली गई। अच्छा, ये बोलेंगे, अब ये कहाँ है, पूरा स्टार्ट करा ना। चला। कैसे? वैसे जो ना मर जइहें 4 दिन में ना, तो तुहका सबका खुदे समझ में आए, अबे ना समझ में आवत है। अरे जाओ फिर तुम बना के लाओ। बेटवा जिन करा। अरे माँ, तुम तो एकदम से दिमाग खराब रखी हो, कर रखी हो। ज्यादा ना बोला बस, ठीक है? ना करे खतवाई ना करा, ठीक है? हम मजदूरी के माई दवाई करो, पर ज्यादा ना बोला। सुन लिया, कान खोल के सुन लिया। क्या कह रही है? कल आया था जाकर तो। ये गलत। हम जान के गलत नहीं करी। तू जान नहीं का, तू कहाँ जान रहे, सुन लिया। एका सबका धमकी जिन दे, इनका उठा ले जाब नहीं, अपने ससुरे नहीं पेट भारू होए तो सुना अम्मी, अब तो का चाय बनाओ, तो कह दे, चाय बना के लाओ मम्मा, मेरा सर दुख रहा है। मेरा भी यार, ये सब कलेश सुनते सुनते सुबह से ड्यूटी क्या गए, मेरा भी सर पिराने लगा। सुन ले भैया, जब से आई पिराने लगा। दुखने लगा ना, अब तो सही कह रहे हैं यार, बार बार गुजर गया। जब तू सब ना इस तरह बोल पाता है, 1 घंटा लगा का करे, वाला सुनिए ले जाता। अरे हमार थक गई। लेकिन दीदी, बने तो भले बेकार बनता, लेकिन बदियम थोड़े थोड़े बनता, लेकिन सही हो जाए। बने और का? पिराने लगा। पिराने लगा, कैसे बना ले उतना यार? मम्मा, मेरा चाय चाहिए, जाओ चाय बना कर लाओ, मेरा सर दुख रहा है। मेरा भी यार, ये सब कलेश देख के ना सुबह से मेरा भी सर दुखने लगा यहाँ पे आके। मुझे भी चाय चाहिए। सुन ले भैया, अब तुहू ना एक तरह बतलाए लगे, पहले एक तरह ना रहा तुहू। तुम तो चुप रहो दीदी, शांत रहो तुम बस। काहे चुप रही है? काहे? क्या हुआ तुम्हें? पहले नहीं सब माई बाप सब नहीं रहे, अब जब से आई गई तो ज्यादा बदल जाता है। जाओ मम्मी यार, लेके आओ चाय बना। लाठी गिरे, बता देता ही। हाँ, क्या? लाठी गिरे। मारे रहा, ले रहा, उठू जिन। सुन ले भाईवा, अगर इनका पेट ज्यादा भारू भा हो ना तो का, दू परानी का तो इनका उठा ले जाब अपने घरे, कहाँ से का पता चल जाए। बहुत अच्छी बात बोली दीदी। सुनो। ले जाने दो उनको। ले जाए नहीं, फिर निकाल दो घर से इनको सबको, इनको भी। जाए अपना और मर जाइए ना, तबो ना लावे देब। वही हमरे जौन होए, वही हम कह देब, झार भूंडाउब, लेकिन ये लाउब ना। पहले मेरी बात सुनो। तोका थुकिया दोनों परानी गौना भे, तब पता चले। हमसे कुछ नहीं मतलब है, तुम लोग जाओ, जो मर्जी करो, लेकिन हम लोग जाएं कहाँ? हमारा भी हिस्सा, ठीक है इसमें। अरे तुम्हारा हिस्सा है, तुम लेके रहो, कहो तो मैं घर छोड़ के चले जाऊं, लेकिन हम दो साथ में रहेंगे, बाकी तुम्हारे साथ नहीं रहेंगे। सीधी सी बात है। तो एक काम करा, तू सब घर छोड़ दे, तब ठीक है। हाँ, नहीं छोड़ेंगे, हम लोग यहीं पर रहेंगे। क्यों छोड़ दें? तो यार, ये कलेश तुमको ठीक लगती है सुबह शाम? अरे जा रहे हैं, ले जाने दो इनको ना। अरे मम्मा मर जाएंगी तब फिर आएंगे हम लोग। वो तेरे ये मुंह पे का लागत है? तुम मत बोलो यार छोटू। काहे नहीं बोले? देवर जी, तुम बहुत बोल रहे हो। अब आए इनका हम लागब कान बुझ गया भाई। देखते हो जूता अभी। अबे यहाँ से छूट गया, करा, करा, पक्का छूट। अबे नहीं। देखते हो जूता? हाँ, चला, चला, फिर देख रहे हो जूता? ये क्या? लागत हम ये है, ये क्या है? देखा था अभी इसका भी। यस। अब मजा आए जिंदगी जीने में। जिंदगी जीने में मजा आए। अब जिंदगी जीने में मजा आई, खूब मजा आई। क से ङ तक लिख के दिखाओ मैं। ठीक? अंश, पूरा हो गया। और भौजी? हाँ। का हाल है? कुछ ना, लड़कियन के पढ़ावत का है। पढ़ती है? लड़की पढ़ाती? अच्छा। एक गजल के कहे तोहरे हैं? और का? दूसरे के हैं? गलत बोले हैं जीजा। ये तो ओकर कहा तो ही बिल्कुल ना जी। हाँ। अभी 2 मिनट ना बोले ना, रात के मूड बना तब अपना के भागे लाग। नहीं। देखा तो एकदम तेज तेज धड़कत है। कितना तेज तेज धड़कत है? हम कहे गदेलवा बात है, छोटार सब नहीं बाटी। तू गदेलवा लेहे रहू, हम तोका खाना पानी सब चीज देबे, इनका सब एक जादा, जब सब नैहरे जाता। का भा? का भा मम्मी? ए, सब तैयार हत गए घामे। चला, हमका खाना दे, हम कामे से आई, ठीक है, फिर जाए का हमका काम करे। यार, का बोले का है? हमरे पहले हाथ से छूटत रहा। अम्मा, हम तोका खाना पानी देबे। अब ये नान के गदेलो ही रहा है। नान के गदेलो तू लेहे रहबो, तोका हम खाना पानी सब चीज देबे। का भा? ऐसा है कि कहीं है। एक आधा बंदा कैमरा चलाओ।